मेरी झोपड़ी के भाग आज खुल जइहैं, हमरी पतवाह अइहैं, पतवाह अइहैं, हमरी पतवाह अइहैं, खूब सारा नेग चार ढेर लइके अइहैं, हमरी पतवाह अइहैं। हाँ बहिनी होरी, सबेरवा फोन करेन अपनी मोटकी पतोहिया छोटकी हुनका सबका, त कहिन आज आए रहन अम्मा, त वह रस्ता गोआरी त बहिनी होरी खाना वाना बनाए के धई दीन है, अउतिन होइहैं तीन की तीन खूब सही ढेर सारा नेग चार लइके। हाँ, घूमत रहे सबेरे से कलुआ, हाँ? खाना बनाए के धरी ना, तोहिका गोरी तरह ना आवा नहीं ना। आधा खाना खाएगा ना, आधा धरा टठिया मइहाँ। जा मुंह बांध के धर दी दाल भात, रोटी वोटी नहीं बनाए, खाई ले खाए खुआ था। तो अम्मा होरी अउती होइहैं बहिन। अरे दादी यार, काहे खातिन गुस्सा तू? हमका खाए पिए कौनो चिंता थोड़े रही जब से अम्मा होरी गई। हाँ, नहीं तो खाए पिए चिंता नहीं रही हमका, हमार पुनमिया खूब ख्याल रखिस, खूब ध्यान दीस, खूब आइटम साइटम बनाए बनाए खवाइस। तुम का जनतू है कि हम तुम्हरे भरोसे रहित रहन? आ तुम बनाइन के का देतू रहे? खाली वह दाल भात, खाली वह खिचड़ी, खाली वह दाल भात, खाली वह खिचड़ी। कम से कम हमरी बड़की अम्मा, हमरी अम्मा होरी रहती रही तो तरह बेतरह का आइटम साइटम बनाए रहती रही। मने तोरी अम्मा तो हम बन ना जाबे, हमरे अत्ता बूत नहीं के तोहिका आइटम साइटम बनाए के खवाई। हाँ, अत्ता कूलेम बूत नहीं ना, काव खिचड़ी काव दाल भात बनाए देत रहन, यह बहुत बड़ी बात है। अब आज से आए जइहैं तीनी की तीनी, अपन बना बना तोहिका आइटम साइटम खवावा करिहैं, बहुत आइटम साइटम खात, खवाइस तो है तो पुनमिया का चाही तोहिका। वही तो कही तो वही से दादी काहे टेंशन लियत हो? हमार पुनमिया जौने रोज ई घर मा बियाह करके आए जाई, तुमहू कहिया अच्छे से खवाउबे। हाँ, खूब आइटम बनाए बनाए हमार पुनमिया खवावत हमका। अरे बच्चा, जल्दी हम जिंदा रह जाई तब ना, जल्दी तो बियाह होई, जल्दी हम भगवान का प्यारी होई जाबे। अरे दादी, अत्ती जल्दी ना मरिहो तुम, टेंशन ना लियो। हाँ। अरे फोन ले आ, फोन लगा के देखो भला कहाँ पहुँची, कहाँ नहीं पहुँची तीन की तीनी। अरे हमका बड़ी खुशी, बड़ी इंतजारी है। आज नेग चार लइके अउती होइहैं गरु गरु, करधनी लइके गए हैं अपने भतीज खातिन बनवाए के, लइके अउतिन होइहैं। अरे दादी अम्मा अउतिन होइहैं, काहे खातिन इतना मारी? अबे आ जइहैं आज से, अबे लड़ो, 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 तुमहू तो कम नहीं ना, फिर लड़ो, लड़ करा करतू है। और नहीं है तुम्हारी इंतजारी कर रही, जैसे लागत कि नए नोखे तुम्हारी पतोहिया आई नहीं। अरे कलुआ बेटवा, तो नहीं समझत आज का हमार खुशी। और जहाँ चार बर्तन रहा तो लड़ता ही, आ खुशी वही के नहीं पता ही, इनके खुशी है कि काल अउती होइहैं, कुछ न कुछ तो गरु गरु वही के अम्मा दिहिस होई। जब चांदी के जौन है करधनी लई गई हैं अपने भतीज कहिया, तो सोना का सामान तो लौतिन होइहैं। अरे दादी तुमहू लिए दिए खातिन, दिए खातिन थोड़े, लिए खातिन थोड़े दिन जात है। अरे भक, तो का जानत, तू कुछ जनता है? अरे ले आई गई मोटकी पतोहिया होरी, ले आई गई। देख रे कलुआ तो अम्मा आई गई। अरे बाप, अरे बाप, बुढ़ंचा तो दुआरे में बैठी ओनतिया हैं कि कब का आवे, कब का हाली से जल्दी से बटोई के धर लई। अब का जवाब दई? बुढ़ंचा को देखा बड़काई जीजी, देखे छोटकी कैसे दांत पसारे बैठी, हमका पंचन का ओनाते नहीं है। अम्मा आई गई नानी की यहाँ से। अरे कुछ खाए पिए का लाई कि नहीं लाई? अरे हाँ बच्चा, ती धुंधिया जौन है खरीद के बाजार में यहाँ रखे हन बैग में, यहाँ बा दई थन निकाल के। पहले बैठा कर दिया पानी पत्ता लइके आ, अम्मा आई वतनी दूर से, इन्हीं की पानी वानी हाली से लइके आवे, खाए का पहले पूछ लीहिन। जा रे, जा रे कलुआ, पानी वानी ले अपनी अम्मा खातिन। अब वहीं लाई सोई कुछ दई, अब वहीं खाए पिए खातिन। जा, जा, जल्दी लइके आ। हाँ, जल्दी से ला अम्मा, जौन लाई हुआ अपनी पुनमिया खातिन दे आई जाए। वो ओनात रही, कहत रही तो अम्मा आई तो जौन चीज उजी लेके आई तो हमका खवाए आए। दहिजरा का पूताऊ, खुदे ना खइहैं, पुनमिया का ज्यादा टेंशन लाग इनके। आओ, बैठ रे छोटकी, बैग वैग रखा सब जनी, निकी तन से रहे, पानी पत्ता वत्ता पिया जाओ, बैठो। ला पतोहिया ला, का लइके आए, का दिन तुम्हें अम्मा नेग चार मा? देख लिहा बड़काई जीजी, कौन जवाब दीन जाए? अरे, कुकुर उकुर काहे ठई बैठाया? अरे, भगा इसे कह के कुकुर आए, मैं दुआरे आएगा। अपने दरवाजे हाथ से अपन दरवाजे रखाई, ये हमरे पाछे पाछे चला आवा हमरे मइके से। बता लिया भला, हमार अम्मा अतना पूरा गाँव मा अम्मा फेमस है अपने नानी खिया, हमारे नानी खिया कि बताओ कुकरवा तक का साथे चला आवा। अच्छा ठीक है, तो बात सब ठीक है, रख दिया बैग वैग रखो। अब बताओ हाली से का दिहिन समधिन, का दिहिन तुम्हें भौजाई नेग चार मा? अरे अम्मा ती रखे दिया, पानी पत्ता करे दिया, बैठाई दिया, सौताई दिया, थक के आन तुमहू समधिन का दिहिन, का दिहिन, वही पर जू धरा है का? अरे अब जू का अत्ती देर से रस्ता गोरित की कुछ पाई होइहैं, पाई होइहैं, त हमका खातिन साड़ी वाड़ी दिहिन कि नहीं दिहिन? अरे साड़ी वाड़ी का है अम्मा, साड़ी वाड़ी नहीं दिहिन। साड़ी वाड़ी का दिए, कौन सस्ती मद्दी सामान थोड़े हमारी अम्मा देती हैं। अच्छा अच्छा, मने गरु गरु सामान दिहिन का माने? का दिहिन, झुमकी उमकी गढ़ाई दिहिन का? कि गले का हार का सिट्ट विट्ट लाई दिहिन? बुढ़ंचौ, बड़काई जीजी कौन जवाब दे, यह कुकरे के पिलवा बैठ बताई दियो, यह नेग चार मा मिला। कही तरह भौजाई से अपनी महतारी की हमार बेइज्जती होई। जाते बुढ़ीवा रस्ते गोरी, बैठ के हियाँ देखो, दांत चियारे बैठ के जल्दी से जौन नेग चार मा मिला दई दिए। अब का जवाब दई हम? अरे कही नहीं दे तू बच्ची, आखिर सच्चाई सामने में आई जाई, बताई दियो कि हाँ यह दिहिनी। का ओहिमा छुपावे वाली कौन बात है? कब तक छुपाई हो? बताई दे रे, बताई दे छोटकी, ओमन छुपावे वाली कौन बात है? अरे कसक कही, हमरे लागत शरम। तुमहिन बताई दे बड़के जीजी, ये तो मंझिले जीजी, तुमहिन बताई दियो। अरे का है तीन के तीन काना फूसी लगाए, लागत बहुत तगड़ी सामान दिहिन तुम्हारी महतारी। हाँ? अरे हाँ अम्मा, यत्ती तगड़ी सामान दिहिन, यत्ती तगड़ी दिहिन कि का बताई सासू अम्मा, तुम्हारे घर में रखे का जगह नहीं ना। अरे वाह, हमारी समधिन बड़ी मुहानी, का दे दिहिन बच्ची, जल्दी बता। बताई दियो, अब हमारे रहाई से नहीं होत है। ए बताओ बड़कई जिज्जी, जल्दी बताई दियो, बुढ़ंचा का रहाई से नहीं होत, बताई दियो। अरे केउ रुकि जाओ, हम बताइत है। अरे बुढ़ंचा तुम्हारी समधिन ना तुम्हारी खातिन यहाँ कुकरे के पिलवा दिहनी है, यहाँ नेगचार मा दिहनी है, जौन नीचे बैठ है, ये अपने आप नहीं आवा है, एका हमका पंचन का जबरदस्ती लदाई दिहिन, लइके जाओ। खै रे मोटकी, ई बात सही है? मने हमरे समधिन हमारी खातिन कुकरे के पिलवा दिहिन नेगचार में हमरे घर की खातिन। हाय मम्मी, नानी सही कुकरे पिलवा दिहिस का माई? हाँ बच्चा, का बताई, बहुत लड़ेन झगड़ेन, हम कुछ नहीं पावा। यह कुकरे पिलवा नेगचार में लई लीना, चली आवा। हाँ अम्मा, यह बात सही है। जबरदस्ती कोशिश करती रही छोटका लिए खातिन, गहना जेवर चीज सामान, खूब कोशिश करिन, नोचिन घसूटिन, खूब कोशिश करिन, लेकिन हम मिनहा कर दिन। हम कहेन जौन राजी खुशी से दई दिहिन हुए, वह लई लियो और चलो चुप्पे। तो हम वह कुकरे पिलवा लइके इनके साथे चली आवा। ई समधिन जो करिन, ई बहुत गलत करिन, बहुत गलत करिन हमरे घर की खातिन। मने कुकरे के पिलवा नेग मा दिहिन, एतना हम लेटे बिखरे मनई होई गइन। ला त हमसे फोन से बात करा, फोन से बात करा, बहिने का बहिने, अब बहिने करा बात नहीं, यही लग गया हम छोटकी कहिया, एके नैहरे पठाई दियाबे। मने बताओ भला, हमार बेटवा बम्बई से बताओ पैसा भेजिस, 5000 के चीज बत्ता बनाए के लइगे भतीजा खातिन। अब बताओ यहाँ कुकरे के पिलवा नेग मा दई दिहिस, मने बात करा, बात करा, मने हमारी अतनी बेइज्जती, अब दादा रे दादा, कैसे टोला पड़ोसी में का बताऊ भाई, यत्ती बेइज्जती करिन, यत्ती बेइज्जती करिन समधिनिया। दिए के पहिले एक बार कम से कम हमरे बारे में सोच लेती, हमरे बारे में कि हमार समधिन का कहिहैं। अरे अम्मा, गुस्सा से ना, यह बात हमार छोटकी खूब कहत रही, समझावत रही उनके घर वालेन का, अपने मइके वालेन का, लेकिन समझिस नहीं, एके गलती कौनो नहीं है का, काहे एके नैहरे भेज दिया हो, एका पठाई दिया हो। जौन बात बात कही करक हुआ अपनी समधिन से कहा, और दीन लीन जबरदस्ती नहीं दीन लीन लई जात है, उनके खुशी जौन रही जौन दिहिन, ई भी ते ना कहो। तोहिका मोटकी कहिया बहिन हम बताए, फोन ला, फोन ला जल्दी से बहिन, लग गया हम फोन लगाए समधिन कहिया, मने इतना थोड़े करे छे, इतनी भारी बेइज्जती। वैसे दादी अम्मा चाहे जौन है, हमका ई कुकरे पिलवा बड़ा नीक लाग, बहुत नीक लाग, बहुत देखा बढ़िया, अच्छा ग्वाल मटोल ग्वार ग्वार हवे, हम तो इका पाल लेबे, पाल। हटा एका, हटा, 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 हमें लगे से हटा, दूर कर, दूर कर एका हमारे आँखिन से, दूर कर, दूर कर जल्दी। खटिया पे नहीं बैठा, हटा एका, हटा, हटा, हट, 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 हट। अरे अम्मा, इका जानवर के कौन गलती? जौन गलती है इंसानन के गलती, मा जानवर के थोड़े गलती है। का करे कहिया, अपन दुआरे पल बढ़ी जाई, अपन एक कौरा खाना खाई, अपन रही, अपन दुआर मुहार रखाई हिया। यही खातिन त सासू अम्मा लै आएन, अपन ना वाजपेयी की बहिनी मम्मी कहिन ना है उनकी कि जौन है कि ले जाओ, इसे बढ़िया जौन है नेगचार कुछ नहीं, तुम्हारा दुआर मुहार रखाई, तो हम कहेन चलो लिहे चली फिरी। नहीं, नहीं, हमका ना चाहिए, हमका ना चाहिए नेगचार, हमका ना चाहिए। ले जाओ, ले जाओ, एका ले जाओ, एका पठा गया, लग गया, ये लग गया, पठा गया। और तुम हो जाओ, तुम हो जाओ छोटका यहाँ से, हमें घर में रहे की जरूरत नहीं। जाओ, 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 जल्दी, जल्दी यहाँ से जाओ, जाओ, जाओ। जब जइहो, जब उनके खोपड़ी फारा भुजियो जाए, रहियो जाए ना, तब उनका समझ में आई, तब उनका समझ में आई। बता ले भला हमार बेटा, बता, बता, 5000 के सामान भेजवा दीस, आ दिहिन कुकरे के पिलवा, अतनी भारी बेइज्जती, अतनी अब कैसे का बताई, झरखाई नहीं आई है, बहन पूछी है, तो उनसे का बताऊ, उनसे कही दी ना रहा कि बहुत गरु गरु चीज हमार छोटकी लाई रही नेगचार में है, का बताई, का बताई, कैसे का बताई? अरे रहे दे अम्मा, चिल्लाओ ना, जौन होइगा तौन होइगा, रहे दियो। उनकी अम्मा कहती रही कि बाद में यहाँ हम नेगचार भेजवाई दिया बस।